में तुम्हार पंचन का जोरदार स्वागत। एक बात भैया, अगर तुम्हें अच्छे वीडियो चाहेक है तो हमारे चैनल नीलू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब करे का परी, सब्सक्राइब करे का परी। अरे तो देर कौने बात की भैया बहनी हरा, दबावा घंटा, करा सब्सक्राइब और हाँ, वीडियो का लाइक करब भी जरूरी है, नहीं तो अच्छे अच्छे वीडियो नहीं है। तो चला फिर आज का वीडियो देखब शुरू करी। का है चमेली के फादर, तुम्हारे कानन में किरवा परे है का कि तुम्हें सुनाई नहीं देवा करता है? किरवा परे तो है, मोह काहे का परे? तुम्हें समझे नहीं आवत है, होरी खपरी में आए गए है। कहे रहे हूँ कि खोवा ल्यात आवा, तो मैं कम से कम दो चार कंसरा गोझरिया बना के धर देऊँ। हैं? मड़ई की टोपरन बनती हैं, हमारे फिर 2 दिन में बढ़ाए जाती हैं, मुझे सूंघे तक का नहीं मिलती हैं। मैं सब पर साल के दशा भुगते आ बैठी हूँ, तो तुम्हें सुनाई नहीं देता है। कहे, अबे काल 7 पसेरी दूध लाए रहे हो तो वही का का करे? खोवे औंटे खतवा लाए रहे हो? अच्छा, तो तुम मुझसे अब हिसाब ल्या हा, मुझसे हिसाब ल्या हा। हद है जगदम्बा, हद हवे। अरे यार, तुझसे तो कुछ बातें करब बेकार है। मोय कहे का मतलब 7 पसेरी काल दूध लाए रहे हो, औंट लेती, हुई जात खोवा। धरा है का दूध? मुँह लाग रही है भूख, रोटी बनावे का रहा है आलस। तुम चले गए रहे नेवते, तो मैं 7 पसेरी घर घटाए गई हूँ। आ काहे का औंटो, धुआं के सामने न बैठियो, इतना नीक मोह गोरा बदन मैल हो जाई। अरे मुँह नहीं करिया हूँ काय, मैं धुआं के सामने न बैठियो, बताया देती हूँ। 2-4 कुंटल खोवा ले आवा, तो मैं गुझिया बनाए के धर देऊँ। मड़ई यही की गोरू की सांपिन, पूरा दूध घर घटाए गई, मैं नहीं जाते यहाँ। ते घर घटाए हा, आपन लाओ, चाहे ना लाओ, मोरे पास इत्ते काम नहीं है। ससु खेत बारी का काम है, यहाँ कटाई चलत ही, मोही खेत काटे जाए है, ते तो घुसी रहत ही बैठ घर मा, ते तो जाए का नाम नहीं लेती, मोही कर देती है घाम पे पंचकरा मा। मैं जाते हूँ खेत काटे, चाहे होरी होए, चाहे दिवाली होए, मुझसे मतलब नहीं है, जाए के आपन ते कर इंतजाम। हाँ, हाँ, वो तो मैं जानत हूँ, जन्म के कोटारी आहो तुम, आए बड़े, ले आई हूँ। देख ली ना, 2-4 कुंटल का 10 कुंटल खोवा ना लाऊं तो बताया, आ तुमसे बैठ के गुझिया बनवाई हूँ। अरे चल, चल, जाके अपन काम करा, मुही करे निकल जू, दिमाग खराब करके रख दी थी। जाते नहीं आहूँ, मैं तुम्हें पल्लू में नहीं गठियाए हूँ, मुझे जौन करे का तो मैं जाते नहीं हूँ। आए बड़े। अरे कहाँ, कहाँ बसंती जीजी जा रही हो? आवा, बैठा, बैठा। अरे खटहटा वाली बैठा ना, आज बड़ो काम है, थोड़ी काम से आ जाती रहो। होली के त्योहार आया गे है, रामदेव मोए घर में कोनो के काने में जू नहीं रेंगत आए। अरे तो जाती आ, हम कहूँ जाओ, दिसौरा वाली ठाँ चले जाओ तो थोड़ी से पता चल जाए कि भाई की खोवा वोवा होत है कि नहीं। ना वही के मिले जात तो फिर जा मोतियारी वाली ठाए। कहिस तो रही से नरैनी वाली के मोए होत हवे, पर मैं कहूँ वही के ठाँ मोही जाब, ठीक आदमी है, मोह सगले हर मन नहीं भरत आए। अए चली जाए बसंती, बैठ जाओ, एक आठ रसिया फाग होली गीत कुछ होई जाए। ओती दसे हम यहाँ गोते हैं, तो बस काम खाब दिखात हवे। होली के त्योहार है तो कम से कम एक आठ फाग वाग तो रोज बैठ के कर ल्यावा करी चौपार में। अरे गुहार हलनी काकी, सैतारी नहीं रही है, पर अब का बताऊं, तुम रुकती हो तो का बताऊं, नहीं नहीं कर जाता है। चलो मैं एक ठो बैठ के गा देत हूँ तो तुम्हारा मन भर जाए, अमन मुहिया पे जाँक है। अब भाई तुम हो जानती हो कि माँ गुझिया में बिना बनत नहीं है, वह होरी में गुझिया अब बढ़िया पीसी भांग ना खाए तो मजा कहाँ आवत ही। अरे भौजी, बसंती भौजी, ना भाव दिखावा, आओ, एक ठो फाग गाए दे। है ला ओरी हरा, तुम्हार पंचन का इतना मन है तो बैठी जात हूँ, अन तो राम दे चमेली के फादर से अबे लड़के आई हूँ, उन्हें कहो का होश नहीं रहता है। पर चला तुम्हारा मन है तो गाए देत हूँ एक ठो, मानो बता देत हूँ एक से ज्यादा ना गवाया आज, फिर कौनो दिन मस्त बढ़िया पहले से प्रोग्राम बनाया तो होइहैं होली गीत। ए, तोरा नहीं पता लागत आए, हम तो रोजे आए एक आठ गा लेत हवे। एक दिन तो लड़का से कौहा पठाई रहे हैं, तो पता नहीं तोसे कहिस कि ना कहिस, आज तक त ना दिखानी। अरे, वह भक्ति है का, इतनी सुरता रहत होत तो काहे का ख्याले में ओध के तो मानो होइगा। चला ना नाराज हुआ, ये ठगाए देती हूँ। मति मारो ड्रैगन की चोट रसिया होली में, मति मारो ड्रैगन की चोट रसिया होली में। पहली चोट बचाई गए कान्हा, पहली चोट बचाई गए कान्हा, कर बंसी की ओट होली में रसिया। मति मारो ड्रैगन की चोट हो रसिया होली में। दूजी चोट बचाई गए रामा, दूजी चोट बचाई गए रामा, कर धनुआ की ओट हो रसिया होली में, हो रसिया होली में। मति मारो ड्रैगन की चोट हो रसिया होली में। तीजी चोट बचाई गए भोले, तीजी चोट बचा गए भोले। कर डमरू की ओट, हो रसिया होली में, हो रसिया होली में, मति मारो ड्रैगन की चोट, हो रसिया होली में। आई गोहार बसंती भौजी, तै तो बड़ा नीक गाए, एक ठौ गा दे। देखा कल्ली बेटी, अब आज नहीं, फिर कन्नो सैतारे मा। कहि दिने रहो ना कि एक ठो गई हूँ, अब नहीं। भैया बहिनी रा, तुमहू का नीक लागे हमार हो रसिया गीत? नीक लागो तो धरे मा कमेंट कर द्या। और तुम्हें अगर एहन तन के होली गीत, फाग गीत, रसिया गीत, अरे जौन गीत सुने के होए तो हमें कमेंट मा बतावा कीन, तो हमें तुम्हें सब सुनइबे। लेकिन अबे नहीं, अबे थोड़ी जल्दी मा हूँ मैं, तो तुमहू फिर आपन जल्दी से काम कर ल्या। का भला का? अरे लीपा पोती गुझिया या नहीं, मोह कहे का मतलब हमारे चैनल का सब्सक्राइब कर ल्या, नीलू कार्टून कॉमेडी।